है। अच्छा ठीक बा, सरिया तब आ चटकीलिया। लड़किया अम्मा, हाँ, सरिया फेंके है, भैंसी लगावे। अच्छा ठीक बा, ठीक बा, जात है, वहीं मिली, अब हम सरिया वहीं पे। दया रे दया मोर बड़की भैंसिया, दया रे दया मोर मोटकी भैंसिया, चोरवा लइगा उठाए, ओ चोरवा लइगा हकाए, रात में तो ढूंढत रहि गयो, रात में तो ढूंढत रहि गयो, रात में तो ढूंढत रहि गयो, रात में तो ढूंढत रहि गयो। अरे हाँ हो बहिनी, बड़े दुख के बाती बाटे। हमरे गाँव के पांड़े बहिनी पांड़े, इनका बड़ी बढ़िया भैंसी रही बहिनी, हाँ, दूध देत रही दूध। ए बहिनी, रतिया मा का जानी कौन हैया काटा चोर रहा, भैंसिया खोली लइगा बहिनी सरियावई मा से। राम थे बहिनी, ठंडी चालू नाहीं भई कि चोरी चमारी चालू होइ गए। हाँ बहिनी, राम देखाती है बहिनी, हमरे गाँव में भैंस के बहुत चोरी हुआ था, हैया काटे चोरावे पारा की गवाँ यहाँ है बहिनी, भैंसिया खोली लइ जात है सरियावई मा से हैया काटे। उनका भगवती माई उठाई के लइके चली जाए हैं, गाय लइ जाए, उछिन्ना कई डारे चोरावन का, हैया काटन का। मनई एतना मेहनत से बहिनी भैंस गोरू पालत है, खवावत पियावत है मन का, हैया काटे आवत है बहिनी, खोली लइ जात है सरिये मा से। तो कही तो बहिनी, इस चोरवन का हैया माई उठाए लइ जाए, उठाए, कोरोना माई पकड़ी लइ जाए, हैया काटे न का। चारों पड़ाइन के बहिनी रोए रोए के बुरा हाल बाटे हैं, भैंस मन के चली गए। बहिनी होबइ करे, चाहे जेकर भैंस बहिनी ऐसे चोर उठाए लइ जइहैं, खोली लइ जइहैं, मनई के दुख ना हुए। बताओ बहिनी, 50-60 हजार का धन चला गवा। अरे, केकै हो चटकीला बहिनी? केकै 50-60 हजार के धन चला गवा? का भवा हो चटकीला बहिनी? जा हो बड़की जिज्जी, तू नाई जानिउ जिज्जी, तोहका नाई पता जिज्जी? अरे नाही हो चटकीला बहिनी, हम नाई जाने, का भवा? जा हो बड़की जिज्जी, गाँव भरे में हल्ला भवा बा, तोहका पता ही नाई। अरे जिज्जी, आज रतिया मा पड़ाइन के भैंसिया खोली नाई लइ गवा चोरावा सरियावा मा से जिज्जी। आहि रे मोरी मैया, हम नाई जानती रहे हो चटकीला बहिनी, हम नाई जानती रहे हो। पड़ाइनिया के भैंसिया खोली लइ गवा चोरावा। अरे उहे भैंसिया जवन दूधवा दियती रही है, अब की बियानी है, नवरतमा मा, उहे वाली भैंसिया। हाँ बड़की जिज्जी, हाँ, उहे भैंसिया, उहे, जौन अब की नवरतमा बच्चवा दिहिसी जिज्जी। अरे मोरी बहिनी, उ तो जाना 5-6 लीटर दूध दियत रही एक जून मा। हाँ बड़की जिज्जी, हाँ, उहे, उहे जिज्जी, आज हैया काटे रतिया में चोरवा आई रहा सरिया मा से खोल लइ गवा भैंसिया, हकाई लइ गवा जिज्जी। का जानी कौन मेर पांड़े सोवत रहे, उनका पता ही नाई चली। आहि रे मोरी मैया, आहि रे मोरी दैया। अरे बढ़िया भैंस, हैया काटा चोरवा हकाई लइ गवा। ए बड़की जिज्जी, का बताई जिज्जी, पड़ाइन बेचारा रोवत यहाँ, एतना रोवत यहाँ जिज्जी, का बताई जिज्जी, हमहू कह रहे हो जिज्जी, पड़ाइन का देख के जिज्जी, हमरो रवास लागे जिज्जी, का करी, रोवत रोवत चली आयो बड़की जिज्जी, गए रहो देख, देख के आयो। अब बहिनी चाहे जेकै धन चला जाए, ऐसे तो मनई रोए हइये। अच्छा बताओ बड़की जिज्जी, कौने काम से आए रहो जिज्जी? अरे चटकीला बहिनी, आए त रहा हम बड़ी जरूरी काम से। कौन काम हो जिज्जी? अरे हे चटकीला बहिनी, अरे जानती हू ना, जौन हमारा भयवा रहा, भयवा छोटकना वाला बेचुआ। हाँ जिज्जी, हाँ, का भवा बेचू के? अरे चटकीला बहिनी, बेचुआ कुछ नाई भवा। अरे बहिनी, वही का बियाह तय करे के बाई, हाँ, जाए के बाई लड़की देखे वही की ताई। लड़की देखे बड़की जिज्जी? मुला त तोहरे भयवा बेचुआ के बियाह त होई गवा रहा जिज्जी। अरे जिज्जी, वही के बियाह हम तो गए रहे हैं ललका लहंगवा पहिर के जिज्जी, जौने में पड़ाकवा उड़ के आई रहा, लहंगवा बरि गवा रहा पिछवा। अरे हाँ चटकिलिया, हाँ, हाँ, उहे हमार बेचुआ भयवा, हाँ, वही के बियाह हम गए रहे। अरे तो बड़की जिज्जी, कई कई बियाह करत है तहार भैया? अरे चुपाई मारे रहती हो चटकीला बहिनी, चुपाई मारे रहा। छोटे छोटे वाला होइगा बहिनी, वाला नाई काई। अरे बहिनी, दुल्हनिया नीक नाई रही एकदम। महै बज्जा मेहरारू रही, महै बज्जा बेटही रही। जानो चटकीला बहिनी। आहि रे मोरी मैया। जा हो बड़की जिज्जी, 6 महीना बियाह भये नाई भवा जिज्जी, छोटे छोटे वाला होई गवा जिज्जी, आ दूसर लड़की देखै लागियो। अरे त काव करे हो चटकीला बहिनी, महा चट्टिन बिटिही रही ही। अरे घरा के नून, तेल, मिर्चा, मुरई कुल बेच लेती रही ही चोरी चोरी। गाँव में जौन दुकनिया रही वही पे लई जाई के। अहि रे मोरी मैया, गजब हो बड़की जिज्जी, तब त भले भा जिज्जी छोटे छोटे वाला होई गवा। त और का चटकीला बहिनी, अरे बहिनी, इहे ना है, और कारनामा रहा वा कई। सुनबू त दांते तरे अंगुली दबाई लेबू जाने बहिनी। चला हो बहिनी, बाद में बताओ, हम तोहका कहा आए रहो बहिनी। चले के बाई लड़कियावा देखे, हाँ, बेचुआ की ताई। पूरा हो बड़की जिज्जी, हम ओके लइके चलबू जिज्जी? हाँ, त और का चटकीला बहिनी, कई जनी रहा जाए त आपन बढ़िया देख सुन लिया जावा जाए, हाँ, कायदे से। ई बड़ा जांच परख के दुलहिन लावे के बाई घरे में, बियाह करे के बाटे। हाँ बहिनी, नीक पतोहू नाई मिलत, त इहे जान लिया बहिनी, धन कई धनौ जात है, धरमौ जात है, कुली जात है वहीं में। अरे हाँ बड़की जिज्जी, बतिया त ठीक है कहती है जिज्जी। मुला जिज्जी का बताई जिज्जी, हम त जाए ना पाउब जिज्जी, आजे के जाए के बाई? आ चटकीला बहिनी, आजे जाए के बाई, आजे अब्बे 12-12 बजे निकला जाए घरे से। का बताओ बड़की जिज्जी, हम ना जाए पाउब जिज्जी, आज जिज्जी हमरे नैहरवा बियाह बाटे, बराती जाए। अरे काका के बेटवा के जिज्जी, नेवता आई बाटे कई है से, हमका बलाए रहे 4-5 रोज पहिला वैसे। मुला जिज्जी यही भैंसी के चक्कर में पहुँची नाई पायो। मारे फोन फोन दाबे यहाँ भिनसरही से वही सब। अब जिज्जी कौनी न कौनी खाना त हमें पहुँचहिन का परे बरातिया बिदा करत ले। जान लिया बड़की जिज्जी सब हमार इंतजारे करत हैं। जा हो चटकीला बहिनी, सोचे रहे तुहू को बलाए लिया बाई। सब जनी रहा जाए, आपन नीक से जांच परख लिया जावा जाए, पूछ पाछ लियावा जाए, नीक से देख लियावा जाए लड़कियावा। तोहका अंतै जाए के बाटे। त काव करी बड़की जिज्जी, चली त मुला काव करी जिज्जी, मौके नाई ना त काव करी जिज्जी। ए जिज्जी, ए, तू हई ललका हई, दखिनहा हई, ए बड़की जिज्जी, बढ़िया से जायु आपन जांच पड़ताल कइ लिहु जिज्जी। काव करी, मौका हुआ त चली जरूर जिज्जी, मिनहा थोड़ा करी। ठीक बा चटकीला बहिनी, रहै दिया बहिनी, रहै दिया। जाई देखी ललकी दखिनही तैयार भई कि नाई। हाँ जिज्जी, हाँ जा जिज्जी, हो बढ़िया जांच परख के देख के आयु। बढ़िया से जांच पड़ताल कइ लिहु जिज्जी, तब पक्का किहु बियाह। हाँ हो चटकीला बहिनी, वही के ताई तो। हाथ में मेहंदी मांगी सिंदूरवा, हाथ में मेहंदी मांगी सिंदूरवा, बरबादी गजरवा हो गइले, बरबादी गजरवा हो गइले, हो बरबादी गजरवा हो गइले, बरबादी गजरवा हो गइले। का रे दखिनही, अबहीं तैयारी नाई भए तई? अरे बड़की जिज्जी, तैयार है जिज्जी, तैयार है हम। बस उहे धोतिया पहिरे के बाय जिज्जी, बस सड़िया इहे बदले के बाय बस। आ मेकअप वेकअप कर कुल हमार रेडी बाय जिज्जी कुल। बहिनी दखिनहा, त फिर तैली आवा हो साड़ी वाड़ी पहिर के। जाई देखी ललका काव करती हैं, उन्हों के एक दाई जनाई दी, हमहू जाई भरा से साड़ी पहिरी और झरा से चला चली जाए, नहीं तब होए बड़ा लेट। ए जिज्जी, तू हमार टेंशन ना लिया जिज्जी, हम तैयार है, रेडी है हम। हाँ, सिर्फ साड़ी बदले के बाय बस जिज्जी, बस। तू तो अबहीं तैयारे ना हो जिज्जी। हमहू के टेम ना लागे, हमहू का हुआ कुछ करे के बाटे, बस वह साड़ी हमहू पहिरे के बाय बस। नहीं ललका के देरी बाटे, वो नहीं बड़ी देर ले मेकअप सैकअप करा थी। अच्छा जिज्जी जा, जा जिज्जी देखा ललका जिज्जी का एक दाई उन्हों जनाई दिया। हाँ, हाँ तू तैयार होई के जिज्जी, चला फटा से चला जाए। हो बहिनी चला देखी ललका तैयार भई कि नाई। अरे देखा हो बड़की जिज्जी, देखा दुल्हनिया, देखा जिज्जी ध्यान से। देखती है हो ललका बहिनी, देखती है। चेहरवा में साफ बाटे, गोरहर गोरहर अपने सबकी की नाई। दइहा तसम बढ़िया बाटे, बढ़िया मोटी ताजी तगड़ी। अरे देख लियो बहिनी, देख लियो, हमार बिटिया तोहरे सबके सामने खड़ी बाटे, हमार लड़की। देख लियो बढ़िया से नजर फिराई के, हाँ। कौनो कमी बाई नाई हमरे बिटिया में, हाँ। 36 के 36 गुण बाटे। अरे हाँ माता जी, हाँ, उ तो देखती नहीं है। पूछ पछुआ लियो, जवन पूछे पछुआ रखे हुए, हाँ। मुँह हुआ तिनची डोलाई के पूछ लियो, नहीं तो कहा बहिनी कि लड़किया वा गूंगी बाई। अरे अम्मा, तू तो जवन बात करती है। ए नाही बहिनी, कहा थी हो, कहा थी। लड़किया वा अगर चुपाई मारे खड़ी रहत है ना, तो सब कहिए कि जानो लड़किया वा गूंगी बाई। बोल रे मायावतिया, बोल, बोलते काहे नाई? चुपी मारे रहती माई, चुपी मारे रहो। जब कुछ पूछिए तब तो बोलब कि ऐसे पकड़ पकड़ बोले लागी। ए ललकी देखती है, माई धियो का जाने का अपने ना फुसुर फुसुर कई डारती है। ए हाँ बड़की जिज्जी, उहे तो हमहू लखती है जिज्जी, हमहू उहे बनाती है। का भाई फसफसाती है। हे माई हे, ते वही दिया मुँह घुमाओ, वही दिया का, हमें ना लखू, नहीं तो का कहिए ये सब। हाँ, हाँ, जवन पूछिए तवन तवन बताई दियो फट्टा फट्टा साफ है साफ, हाँ। ठीक बा माई, ठीक बा, जवन पूछिए तवन बताई दियो, ते वही मुँह घुमावन के सबके वरिया। अरे देख लियो बेटवा, देख लियो, लड़की हमार सामने खड़ी बाटे, देख लियो। अरे देखत त हई का भाई से। बेचुआ, हे बेचुआ। का रे दीदी, फिर त हमार इहे नउआ लइके बलाइस। तहिका केतना समझाए रहूं दीदी घर रहीन कि बेचुआ नाव लइके ना बलाए। फिर त इहे बेचुआ, बेचुआ कहती है। ने हमार बेइज्जती करवावे पे लागी है। का रे दीदी? त का करी, मुँह से निकरी गवा। हाँ, ये जब ये नउआ लइके बलावत ही त ये आदत परी बा, मुँह से निकरी जात है। अच्छा हे भैया, हे चुपी मारे रहा भैया, वही दी मुँह घुमावा, वही दी। लड़की का देखा, लड़की से जौन पूछा पछोरे, पूछ पछोर लिया। ठीक बा दीदी, ये मुला सही से नाम लइके बलाए, पहिले बताई दियत हई हम, हाँ। ठीक बा, ठीक बा, अब ना कहा बेचुआ बस। हर स्कूले वाला नाम लइके बलाउब। हाँ नहीं के, बेइज्जती करवावा आए हैं हमारे हियाँ। अरे का आए हो भैया, तोहरे सब तो आपस में बतलाता है। हमें माई धिया यही बैठी है, हमारे सबसे एक्को दाई ना कुछ बोलता है, ना कुछ, ना कुछ। अरे लड़की देखे आए है, कम से कम लड़की से कुछ पूछ पाछ लियो। अरे पूछत है अम्मा, पूछत है। अरे पहिले देख दाख लिए बढ़िया से, पसंद कइ लिए, फिर जवन पूछे के होए पूछे। ए बहिनी, जवन पूछे के होए तवन पूछो, कौनो कमी बाई नाई हमारे लड़की में है। ए मायावतिया, ए। का बा रे माई, फिर तो यही वाली मुँह घुमाई ले है हमारे नवरिया। हम ये कहती है, जवन पूछिए तवन दना दना बताए जायु, हिचकिचायु ना एकदम, हाँ। ठीक बा माई, ठीक बा, कहत तो है, जब पूछिए तो बताओ, और जब कुछ पूछिए तो बताओ कि ऐसे बोले जाई। तो वही घुमाओ माई, वही मुँह घुमाओ, हमारा खोपड़ी ना खराब कर, हाँ, ना तो गुस्सा लागी जाए ना, तब भागी जाब हियाँ से। हाँ? अरे देखत यहाँ बड़की जीजी, का जानी का माई धिया खसर फसर लगाए हैं कब भाई से आपसई में। अरे हे जीजी हे, हमें तो जानी पड़ता बा हियाँ कॉमेडी होत बा, कॉमेडी। अपने सब अपने आपस में बतलावा जाता बा, हमें माई धिया वाला के बतलाती हैं आपस में। चुपाई मारे रहो, चुपाई मारे रहो, दखिनही। चला, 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 अपने सब कुछ पूछा जाए, हाँ, वैसा ना पूछी है तो। हाँ जीजी, हाँ, चला, अपने सब शुरुआत करा जाए। अच्छा हे बहिनी हे, कई कक्षा में पढ़े हई हो बहिनी, कई कक्षा में पढ़े हई? काव कहती है, काव कहती है? ए बहिनी कहती है, कई कक्षा में पढ़े हई? कक्षा में पढ़ा जावा जात है कि स्कूल में पढ़ा जावा जात है? कक्षा में केहू पढ़त है? कच्छा तो पहिरा जात है। अरे मैया। अरे भैया, जानी पड़ता बा एकदम अनपढ़ गंवार है बा का? दिमाग का पैदल है बा, हमें लागत बा। बस तेरी पुहे चेहरा वैसे गोरहरी बा, बस। किली नाई ना एक्कौ पैसा का हमें जानी पड़ता बा। ए माई कहत ही, हमरे सब कच्छा ही कहा जावा जात रहा, एक कच्छा, दुई कच्छा, तीन कच्छा, चार कच्छा, पाँच कच्छा। उहै तुहू से पूछत हई बहिनी, मने कई कच्छा में पढ़े हउ, मने कई क्लास तक पढ़े हउ? पढ़े तो हई हम 10वीं क्लास ले, मुला 9वीं ले पास हई, 10वीं फेल। अहि रे मोरी मैया, मने गुड़ गोबर रही पढ़े में जानो का, 10वीं नाई पास कई पाई। अरे हे बेचुआ, ए, हे बेचुआ। फिर दीदी तुहू हमका बेचुआ बेचुआ कहियो, फिर बेचुआ कहियो, फिर हमार बेचुआ नाव लिहियो। ए भैया ए, अरे मुँह से निकल गवा ना, वो ताना गुस्सा हो। हम तो कहती है ये लड़कियावा बा एकदम बाउचट पागल, 10वीं फेल ही बाटे बतावा। ए बेचू ए, अरे भैया ई लड़की सही नाई ना हो, चला निकल चला जावा जाए। हाँ रे बेचुआ, सही कहती है लड़की, देखी नाही, 10वीं फेल ही बाय बतावा। अरे त का भवा दीदी, हमहिन कहाँ 10वीं पास हई, हमहू त 10वीं में फेल हई, 9वीं पास हई। तब भले बा, तब भले बाटे। अरे दीदी, हमका लड़कियावा पसंद ही बाटे, जानियो, बात आगे बढ़ावा, हाँ। जल्दी से बियाह पक्का करा, लड़की हमें पसंद आई गई बा, गोरहर गोरहरी बढ़िया बा, इतनी सुंदरी। तब के तो लइके गए रहू दीदी देखावे, एकदम काली कलूटी ऐसी रही। बढ़िया गोरहर लड़की मिली बा दीदी, तो फिर बात ही आगे बढ़ावा, हाँ। मामला फुस्सा ना करा, बियाह हमार तय करा यही लड़की से। अरे मोरी मैया, देखत या हो बड़की जिज्जी, गोरहर चमड़ी देख के ये लोग भाई गए। का जानी बड़की जिज्जी कैसी बाई कैसी नाई। अरे ए बेचू भैया ए, या भैया नीक से जांच परख लिया, हाँ, नाही तो उहे निहादी ना हुए। और कहाँ बाय हो बहिनी, नाव मुँह चिकनी पाद गंधौरा। अरे चुपाई मारे रहते दीदी, तब का जानी काव काव बोले लागत ही। अरे नाही भैया, हम सही कहती हई, सही कहती हई, हाँ। गोरहर चमड़ी देख के लुभाए के नाई चाही। अरे पहिले गुण ढंग सहूर कुल देख लिया, हाँ, नहीं तो पता चले सिर्फ देखे में गोरहरी सुंदर नीकी रहे, न कौनो ढंग रहे न सहूर। तो का बड़की जिज्जी और का सही कहती है जिज्जी, और लड़ाका तो बिल्कुल नहीं हुए के चाही। हाँ भैया हाँ, बढ़िया से बोल बतलाई लियो लड़की से, अब पता चली जाए बोले में कैसिया है। हाँ बहिनी, सीधी साधी लड़की बा कि उड़नबाज, पता चली जाए अब बाई। अच्छा ए दीदी हे, पहिले हम पूछ ली, जवन हमका पूछे के बा, ओकरे बाद तोहरे सब जनी पूछा। तो बात ही तो जान लिया दीदी, लड़की हमें पसंद ही बा, बियाह करब तो हम यही से बियाह करबै, नहीं तो हम बियाहबै ना करब। ठीक बा बेचुआ, ठीक बाटे, लड़किया से बात करते पहिले। अरे का बाई हुआ त बाई हो बहिनी, तोहरे कुली घरा आपस में का जानी का का भाई से बतलात हा। ए, हम कही तो लड़की देखा आई है या तोहरे सब जानी कि पंचायती करे आई है। ए गुस्सा ना माता जी, गुस्सा ना। ए सबका लड़की पसंद ही बाटे, अब तिनची बातचीत करा जाए त मामला आगे बढ़े। लड़की पसंद ही बाई बहिनी तोहरे सबका, हमार बिटिया पसंद ही बाई? हाँ अम्मा, हाँ, लड़की पसंद बाई। अरे भैवो का हमरे सबका। मुला अम्मा बातचीत कुछ करा जाए त फिर वही लागे मामला आगे बढ़े। बहिनी हे त देरी ना करा, जवन पूछे पछोरे उहे पूछा बहिनी। हाँ अम्मा, हाँ, पहिले लड़का लड़की कुछ बात कइ लिए आपन आपस में, त वही लागे हमरे सब कुछ पूछा पछोरा जाए। हाँ बहिनी, हाँ, ए बेटवा, ए, मुँह यही घुमाई के भैया, पूछा जवन पूछे क होए, बिटिया से हमरे। हे मायावतिया, हे। त का बाय रे माई? फिर ते मुँह घुमाई ले हमरे ओरिया का? त माई नहीं के तुका समझावत ही है, जवन पूछे तवन दना दन बतायू। डरायू ना। माई के का डराबै? हम केहू डराई तो राई थी नाई। ते मुँह वही घुमाओ बस चुपाई मारे। का नाव बाय हो तोहार? हे लखा, हमका हो तो ना कहे, हाँ, जाने कि नाई, अबहीं बियाह नाई तय भवा बाय। अरे मोरी मैया, ये तो बोले बड़ी टपाका हई हो। अरे हाँ, बड़की जिज्जी, हमहू कैसे जानी परत बाय। अरे कौनो बाती नाई ना, ना कहब हो, बस गलती होई गई। अच्छा बताओ, का नाम बाय तोहार? हमार नाम बाय मायावती देवी। मुला सब प्यार से हमका माया बलावत ही, माया। माया, बड़ा बढ़िया नाम बाय। तोहार का नाव बाय? बेचू नाव बाय बहिनी, बेचू। का रे दीदी, फिर तो हमार बेचू नाव ले है। राम दे दीदी, तै तो हमार नकिया कटवाई दिए थे, नकिया कटवाई दिए थे हमार तो एकदम से। नहके हम तहिका लाए हूँ दीदी। मने घर ही से हरक के आए रहे दीदी कि हमारे बेचू नाव ना लेहे, बेचू नाव ना लेहे। मुला तै दीदी एकदम मारे है, हमार बेइज्जती करवावे पे लागी है। अरे भैया चुपाई मारे रहती, काव करी, मुँह से निखरी गवा। तो ये परी बा बेचू बेचू कहै का ना। अरे हाँ हो बड़की जिज्जी, जौन अदतिया परा रहत है, उहे मुँह से निकल जात है जिज्जी। अरे ए बहिनी हे, बेचू नाई नाव बाय हो बहिनी, बेचू तो पदवी नाव हुए। हमरे भैया का नाव बाय पंकराज, पंकराज। अरे दीदी, फिर तो हमार उल्टा नाव ले है। पंकराज कवन नाव आय दीदी? पंकराज नाव बाय कि पंकज नाव बाय? त काव करी बेचुआ, हमसे इहे नौवा निकरत है, हमसे पंकज राजा, पंकज राजा, पंकज राजा नौवा नाय आवत है। काव करी, पंकराज आवत है त उहे कही थी। अरे हे बेचू भैया, हे वहिया मुँह घुमावा भैया, वहिया मुँह घुमावा। का मुँह घुमाई मारे हू तोरे सब हमार खोपड़ी खराब के है। केतनी देर लागत बाय तुहे नौवे बतावे में, केहू कहत बाय बेचू नाव बाय, केहू कहत बाय पंकराज नाव बाय, इहो कौनो नाव आय? अरे नाही, पंकराज नाय नाव बाय हमार, पंकज नाव बाय, पंकज, पंकज कुमार। ये हमरे दीदी उदी हुए ना, इनके सबके मुँह से नाय निकरत है पंकज नाव, पंकराज कहत ही, पंकराज। आ जवन बेचू कहती रही अबहीं, के बेचू? अरे उ तो यही सब वैसे बलावत ही हमका। अरे ए बहिनी हे, बेचू पदवी नाव हुए, पदवी। अरे बहिनी, हमरे अम्मा के जई लड़का हुअत रहे, कुल मरी जात रहे, एक्को बचत नाई रहे। गाँव के एक जनी रही पंडिताइन, ओनही बताई ही कि अब की जवन बेटवा हुए वका बेच दिहु तुरंतै, केहू आरी बगल पड़ोस वाले का, 100-50 दई के। हमारी भैवा जब पैदा भवा है तो हमारी अम्मा बेच दी ही यका वही लागे तुरंतै 100 रुपया मा, ओकरे बाद फिर ले आई ही घर अपने। अब जाई के जानी बची जिंदा भवा, अब बड़ा भवा। यही से बेचू बेचू कहत ही सब, जानिउ बहिनी, बेचू वेचू नाव नाव बाय, जौन भाई बताइस भैया उहे नाव बाय। अरे हुअत है रे बहिनी, हुअत है। अपने गउँवा तो नेतौनिया के बेटवा का बेचू बेचू कहत ही सब, वैसे एनहु का पदवी नाम हुए। अरे जानती है माई, जानती है, समझती है। हाँ, हाँ, समझती है तो पूछा कि केतरा कमात है। अब की जब कुछ पूछिए तो तुहू पूछियो, पैसवा केतरा कमात है, कवन काम करत है, कुछ काम धंधा करत है कि नाहीं? हाँ, हाँ, माई, ठीक बा, ठीक बा, माई, तो रहिए मुँह घुमाओ, पूछ लियब हम। और कुछ पूछा जौन पूछे क हुए? अरे पूछ लिहौ हम, पूछ लिहौ जौन पूछे के रहा, हमें तू पसंद हयू। हमरे ओर से हाँ बाय, अब तोहरे ओर से जाने चाही थी, का राय बाय? अच्छा, तो अब हम पूछी जौन हमें पूछे के बाय? हाँ, हाँ, पूछा, पूछा। पूछ लियो बिटिया जौन पूछे क हुए। अच्छा, ई बताओ, कौन काम करत हो? कै रुपया महीना कमात हो? अरे, हम बिजनेस मैन होई, बिजनेस मैन। कपड़ा के दुकान बाय हमरे। महीना के लाखन रुपया कमाई थी, लाखन रुपया। अरे मोरी मैया, महीना के लाखन रुपया। अरे सही कहत हा कि वैसे फेंकत हा सिर्फ? अरे नाही, सही कहत हई। कपड़ा के हमरे दू दू दुकान बाटे, वह दुकान चलाई थी। अरे हे बेचू हे, अरे पूछ भैया पूछ, तोका पसंद है हम कि नाई? ई लागे बात आगे बढ़ावा जाए। ए मायावतिया हे। का बा रे माई, का बा? ए अब ढेर पूछ पछुअर ना, अब हाँ कहि देहे, हाँ। हो कहि देहे कि हमका लड़का पसंद बाटे। अब बहुत ज्यादा ढेर पूछ पछुअर ना, लड़का कमाए वाला बाय, कमाए वाला, अच्छा खासा पैसा कमात है, यही पे हाँ कहि दे, राजी कहि दे, बियाह तय कहि दी। अच्छा ठीक बा माई, ठीक बा। अच्छा तो अब बताओ कि हम पसंद हई तुहें कि नाई? हमरी ओर से तो हाँ बाय। हमरे ओर से हाँ बाय। बहुत सही मायावतिया, बहुत सही, बहुत सही। ए भैया, हमरे बिटिया के तरफ से हाँ बाय। ए दीदी हे, तहूँ अब पूछ ले दीदी, जवन तोहरे सबका पूछे के होए तहन पूछ लियो। अरे अब का पूछी भैया, जब मियाँ बीबी राजी त का करिहैं काजी। हाँ हो बड़की जिज्जी। अरे पूछ लियो बहिनी, तोहरे सब कुछ पूछ पछुआ लियो, बिटिया से बोल बतलाई लियो। अरे सब जनी तवक्का आखर बोलबे ना किहू बिटिया से। अरे अम्मा, हमरे सबका पसंद बाय लड़कियावा। अच्छा ए बहिनी हे, अच्छा ई बताओ हो, खाना पीना बनाए लिए थू बढ़िया? हाँ, हाँ, खाना पीना सब बनाए ली थी हम, चाहे मुर्गा बनवाओ चाहे मछरी। अरे मोरी मैया। अरे भले बा हो बहिनी, बनावे आवे के चाही, हाँ। बहिनी सिलाई, कढ़ाई, बुनाई, ई सब तो अउते हुए बहिनी, काहे से कि आजकल के सब है बिटिया सिलाई, कढ़ाई सीखे रहत ही अपने मतलब भर का। हाँ, सिलैया उहे सीखत है, जाई थी सिलैया सीखे चौराहवा पे, सीख लिया 2 महीना और बाकी बाई बस, बढ़िया फर्स्ट क्लास। अबहीं सलवार समीज बनाई थी, ब्लाउज नाहीं सीखे है। अब 2 महीना सीखा तो बढ़िया फर्स्ट क्लास सीख लिया ब्लाउजो बनावे का। भले बा हो बहिनी, भले बा तब, भले बा। अरे बड़की जिज्जी, भले बा, ठिकाई जाए जिज्जी, अपने सबका सिलवाई न दिए पड़े जिज्जी, फ्री में सिली उठिए। हाँ तो और का जिज्जी। अच्छा ए बहिनी ए, अच्छा ई बताओ हो, भिंडी धोए के काटा जात है कि भिंडी काट के धोवा जात है भिंडी के सब्जी? अरे यह कौनो पूछे वाली बात है? भिंडी पहिले धोए लेवा जात है, ओकरे बाद काटा जात है, हाँ, नहीं तो नाके की नाई चिपी चिपी करे कुली मा। हाँ बिटिया, हाँ सही बतायू। अच्छा ए बहिनी ए, अच्छा ई बताओ हो, मुरई धोए के खावा जात है कि बिना धोए मुरई खावा जात है? अरे ये कौन पूछे वाली बात है, जैसे जेका मजा आवे वैसे खाए। और जब घरे मनई लेके आवत है बाजारी से खरीद के तो धोए धाए के खात है, और जब केहू दूसरे खेते मा से चोराए के खात है तो वैसे रपट दिया है। हाँ बहिनी, कहाँ जाए पानी हेरे? चोराए के उखाड़े तो भरोसे वका खाए के खतम करे कि पानी हेरे? अहि रे मोरी मैया, सुनत यह हो बहिनी, तोहरा सब सुनत यह बहिनी। ये गजब के बकता ही करत ही हो जिज्जी, यही तो। अच्छा ए बहिनी हे, गीत गौनई आवत है हो बहिनी कि नाय? गीत गौनई तो बहुत जरूरी बाई है, जान लियो। आवत है, आवत है, सब आवत है, गवही आवत है, नटही आवत है, कुली आवत है हमें। अच्छा तो हे बहिनी हे, एक ठी गीत गौनई सुनाई दियो बहिनी, हाँ। सुनाई दियो हो, सुनाई दियो, हाली से सुनाओ, बियाह पक्का हुए अपने सब के। अरे जल्दी बाय हो बेचू भैया। अरे तो काव करी दीदी। सुनाओ बिटिया, सुनाओ, गाना सुनाओ। तुझसे ही, तुझसे ही शादी रचाऊंगी, वरना कंवारी मर जाऊंगी। तुझको ही